जल्दी जल्दी मोटकी, काटि ले जल्दी जल्दी। अबे चलिस फिरी, अब बनवती हुइहैं छोटकी मंझली होरी, काटि ले हाली हाली। अरे सासू अम्मा, सबेरवा से त जुटी हन 4 बजे से, अब हमरे लाग गए भूख है सासू अम्मा। ई कहित रहन चलो चलित अपन जौन है कि फलहारी खाई लेइत, आलू आलू कहन ना, छोटकी से आलू धर दीसे का बटुई, अपन जौन है खाई ले चले, तो फिर आवा जाई संझा ताई तो फिर काटा जाई। बड़ी जल्दी मोटका खराई गई, हमार बूढ़ बुढ़ापा जो है, हम नहीं खराई गई, मोटका खराई गई है। नहीं सपरत तो काहे बरती रहतू है, जरूरी है कौनो बरती रहब मोटका? अबे काटे रहो हाली हाली, जब तक 11-12 न बज जइहे, जब तक हियाँ छुट्टी न दियाब। चलो काटे रहो, पूरा पहटा अटावा का है। देखा बहिनी, अरे बुढ़िया बड़ी चंडालिन बहिनी, बड़ी चंडालिन। बरतिया भूखे मइहाँ, अब ले आई 4 बजे से। अब बताओ, ना नहावा, ना धोआवा, ना कुछ। अब बहिनी लागी पियास मारे, अब भूखे और बरतिया मइहाँ 9 दिन के। अब बुढ़िया का बताई बहिनी, का कही? कहित रहन सासू अम्मा तुमसे कि छोटकी मझली उनका लिहे चलो, सब जनी साथे मिले काटी लीन जाई, ओके बाद ही आवा जाई, तो फिर वही के बाद ही जौन है साथे मिले खाना वाना बनाई ले, अब रोटी दाना साथे मिले होती तो जल्दी ना होई जाता है। हमका लइके चली आई, अब बता पूरा पहटा सबके हिस्से का हम काटी। अरे तभी घर में रोटी दाना ना बनाई रही, गोबर करकट भैंसिन का हरहा चारा पानी नहीं कर रही। अरे तो तुम हियाँ काटी लिया, वही घर का धंधा निपाटी लिया है। सब जनी चली आओ तो घर में परा ना रहता है। अब डेयरी वाला आवत है वो भैया दूध लिया वही का जौन है, तो वही का ना दिए का पड़ता है। हियाँ चली आओ तो को दिया है, को लगाते है भैंसी? बूढ़ा तुम कब्बो सुधरे वाली नहीं ना बूढ़न चब। कटे रहो हाली हाली, कटे रहो। ई पहटा अटाई दिया फिर चलिए। हमरे तो आखिर पियास लागी है, पनपियाऊ करी चलाए। हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। हो चाहे अलगे कई देना, हो चाहे अलगे कई देना। सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। हो ना चाही हमें बासन भड़वा, ना चाही हमें बल्टी हो, ना चाही हमें बासन भड़वा, ना चाही हमें बल्टी हो। हमरे नैहर के बटुई हमरी वारी कई देना। हो सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। मोटका, एक बात कान खोल के सुन लियो, गांठी बांध लियो गांठ। हमरे जिंदा जिंदा तो अलगे तुम न रहिहो मोटका। आ जब मरि जावे तो चाहे अलग रहो, चाहे एकदम से विदेश चली जाओ, समझ गई मोटका? ई देख लिया बहिनी, अगर हम चाही तो हम आज का चाही आज जाए अलग होइ जाए। बहिनी, हम खुदे नहीं चाहित अपनी देवरनिवन से अलग हुए, काहे कि हमारी देवरनिवन नीकी है, नीकी बहिनी, ई भी तो नहीं नीकी तरह चंडालिन की तरह। अब का नहीं हम चंडालिन इन घर मा, बाकी सब सुघरी हैं। वही देवरनिवन के पल्ले बंधी रहा, अपने देवरानिन के पल्ले, देवरनिवन की चमचीगिरी करा करत जब देखो जब। सासु सासु नहीं, ओका सास का सास ना समझ, देवरानिन कहिया सास समझ लिए। अच्छा ठीक है सासू अम्मा, हमसे ज्यादा परपराओ ना, ज्यादा लड़ो ना। अब गुस्सा लागी तो हंसिया हंसिया छांट दिया, बस चल दिया बा बहिने। हाँ, बैठी रहे अकेले हियाँ, फिर काटे हियाँ धान अकेले बैठ के। का लागत है बहिनी बताओ, सुबेरे 4 बजे से बताओ बहिनी जुटी न भूखे पियासे। अब घर मा होइत बहिनी आलू आलू अपन फ्राई करके अपन पिया कह ले। और यहाँ नहीं कि झिनुका के बप्पा फल फरूद लायक माता माम धर दी सुआ तुम्हारी खाए के जाई पानी पी ले जाए। कुछ नहीं बहिनी, कुछ नहीं। वह बस 4-5 किलो आलू परिया घर मा, वह दुइ चार ठे उबाल लेइत है, अपन वह फ्राई करवाए के देवरनिवन से वह खाई पी लेइत है। और देवरनिवा वह दुइ दुइ चार चार ठे आलूआ खाई पी लेती। हमरे घर मा बहिनी अतना कंजूसी इनके सबन के है, खाली धान कटइहैं, काम करइहैं। हम मरजाल की बरते भूखे मइहाँ बहिनी 5 दर्जन केला लाए के धर दिए कि सेब लाए के धर दिए, अंगूर संतरा कुछ लाए के धर दिए बहिनी। अत्ता कंजूस हमरे घर के मनई। हाँ मोटका, बेइज्जती करे रहा अपने घर के, बेइज्जती करम भैया बहिनी उनसे तुमका बड़ा नीक लागत है ना अपने घर के बेइज्जती करना। तो का करी सासू अम्मा, भैया बहिनी उनसे ना कही तो, जब तक कही ना भैया बहिनी वाली जनिए कही भी थी कि तुम्हारा असली रूप कौन है। अब जाए रहन सासू अम्मा, चला खुद चलो, नहीं हम जाए रहन, हमका लागी बहुत तेज पियास, थोड़ा पनपिया खाए का मन करत, लाग गया भूख, 4 बजे से धान काटे रहन, 9-10 बज रहा वैसे हो। कहूँ नहीं जा, अबे काटे रहा, अबे काटे रहा, अबे फोन करके पूछ लीन जाई बनी गवा के नहीं बनी गवा खाबो। ए सासू अम्मा, बहुत सुन ली ना तुम्हार बरते भूखे मइहाँ, चाहे तुम जाओ और चाहे यहाँ चूल्हे भाड़ मा जाओ, हम जाइत है, काटो अकेले धान, मरो तुम। चलो अच्छा, हमहू चली मोटकी, जब तोय जात हम हियाँ अकेले का करी बरते भूखे मइहाँ। चलो, चलो हमहू चली था फिर, जाई अपन जौन है पनपियाव कर लीन जाई, तही आवा जाई, चलो। बहिनी आजकल की पतवाह है, आजकल की पतवाह है, सूधे मुँहे बात नहीं करा चाहती अपनी सासन से। हाँ बहिनी, एक हम पंचे रहन बहिनी अपनी सास के आगे, बोल नहीं निकरत रहा, बोल फूटत नहीं रहा बहिनी। चलो मोटका, चलो, चलो, माई खराई गई मोटका, चलो। ऐसे ना गली है सासू अम्मा, ऐसे मुँह करके ना खड़ी रहो, ऐसे ना के चलो। लाओ बहिनी, बरतिया भूखे मइहाँ बहिनी। केला लइ लीन एक दर्जन, अब्बे बिकाए आवा रहा, अब्बे, अब्बे जस्ट दुआरवा पर आए रहा बहिनी, लइ लीन। हम कहेन अपन जम है, हमरे घरवैया घरैया त कऊ लेती नहीं ना। फल फरूद वहै आलू भूज भूज, वहै आलू उबाली उबाली, वही बरतिया भूखे में खाओ। कम से कम केला लइ लीन तो केला से अपन जौन है मन भर जाई, थोड़ा प्रसन्न होइ जाई। बढ़िया मीठ है, बढ़िया मीठ हो। हाँ बहिनी, बढ़िया मीठ ही बहिनी, चीनी शक्कर फेल बहिनी, शक्कर। हाँ बहिनी, जैसे लागत जलाओ, एतना मीठ केला। पहली बार जिंदगी में इतना मीठ केला खाएन हम। हाँ बहिनी, सब जनी अपने अपने खाने पवाने बढ़िया, हम खाई खाई पेट भर लई पहिले। बड़कई जिज्जी गई धान काटे, मंझिलई जिज्जी गई गोबर पाथे। ऐसी आग बहिनी केला बिकाए, चुप्पे से लइ लीन चोराए के। आपन पेट भर लई बहिनी, आपन पेट भरता तो भाड़ में जाए जनता। नहीं जानो बहिनी, उल्टा कहावत कहि दीन। आपन पेट भरता, नहीं, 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 आपन मन चंगा त कटौती में गंगा। हाँ बहिनी, इहै कहावत है। हाँ बहिनी, अब पेट भरा तीनी। छोटकी है, अरे छोटकी कहाँ हँसी दिया? अरे मोरी मैया, जानो सासू अम्मा होती, बड़कई जीजी जानो होती हुइहैं। चुपिया बहिनी पहुड़ी रही, अब्बे तो हम कुछ बनउबे नहीं बहिनी, आपन पेट भर लीना खाली। अब का करी बहिनी, का करी बहिनी, कौनो न कौनो तो बहाना मरइन का परी, नहीं तो फिर का होई? बताया ना बहिनी, चुपिया उलर के हेठे पहुड़ी रही, जनबे न करिहैं, कहि द्या तबियत खराब। अब का करी बहिनी, बहाना तो बनवइन का परी, कुछ बनउबे नहीं बहिन। अरे मोरी माई हो, अरे राम हो, मुड़वा बहुत तेज पिरात है। अरे मोरी माई हो, मारी धमकत है। ये बा छोटकी, ओ छोटकी, अरे का रे, काहे पहुड़ी, खाना वाना रोटी दाना बनाई भई? का रोटी दाना सासू अम्मा कहाँ से बनाई लई? ये हमार मूड़ पिरा सबेरन से, कुछ नहीं बनाए ना बॉय। अब जौन है कि अब बड़कई जिज्जी आई है नहाए धोए के, अपन जौन है देख भाल लिए। का रे छोटकी, आलू आलू उबालिए कि नहीं, फ्राई वराई करिए कि नहीं बरती वाले? का बड़कई जिज्जी, तुमहू अतारी जी बतिलातू है। अब हमार कही तो मूड़ धमकत, कौन आलू, कैसे आलू फ्राई करी? यहाँ हमार तबियत तो नीक नहीं ना। अरे तो चाहवा तो बनाइन दिया ती कम से कम, कुछ नहीं करिया का आवा, कुछ बनाउबे नहीं भई, अपनी तई भी नहीं बनाई, का खाई अब्बे तक का? का खान का सासू अम्मा, कुछ नहीं खान, सबेरन से पहुड़ी हन जही से तुम पंचे गयो। हमार ऐसे ना मूड़ धमकत है। अरे तो बहिनी चाहवा बनाई के पी लेती वे, मूड़ धमकत रहा तो फोन करके बताई देती, हम पहले वैसे आई जाइत। अब हमारे भूखन के मारे पेट कलौलत है। अब तो बता आराम से पहुड़ी, अरे कम से कम फोन उन तो करिन सकत रही, तोरे लगे फोन रहत, हमरे लगे फोन रहत, फोन कर देती हाली से आई जाइत। कम से कम अदरक है, गुड़, जौन है कि चाह पत्ती और काली मिर्च लवंग वाली काढ़ा वाढ़ा बना के दे दे, ठीक होइ जात है। अरे बड़कई जिज्जी का बताई, अब फोन में यहाँ बैटरी वैटरी नहीं रही, कलुआ का जानी कहाँ मरी गा धर दिहिस। हाँ? घुघुट्टा, यहाँ बीच रास्ता में यहाँ पहुड़ी है। घुघुट्टा, यही गली पर के मनई सब आवत जात ही, द्याखत ही, का कहत होइहैं, फलाने के बहुरिया पहुड़ी यही गली में यहाँ, जौन है कि तमीज नहीं न रे पहुड़ाइन का, तोई का मूड़ उड़ पिरात, कोठरी में यहाँ पहुड़त जाए, यहाँ पहुड़ी यहाँ दुआरवा पे यहाँ अपन जौन है कि मनइन का देखावत, हँसी हँसारा करावत। 10-11 बजि गा, यहाँ दुआरवा पहुड़ी, कोठरी में नहीं पहुड़त बनत रहा, मूड़ पिरात तौ। तो का भवा सासू अम्मा, हियाँ कौन हियाँ? हमहिन तो अपने घर में ये कैसी, हमन तीनी बहुरियन में तुम्हारी, तीनी पतोहन नहीं, हमहिन मूड़े पर से हमेशा पल्ला लिहे रहित है। और न बड़कई जिज्जी कब्बो लेती हैं पल्ला, आ न तो मंझिलई जिज्जी कब्बो लेती हैं। हमहिन बस 24 घंटा हम कब्बो जौन है कि सर पर से जौन है अपने मूड़े पर से पल्लू नहीं उतारित है। हाँ, तो बड़कई जिज्जी आ मंझिलई जिज्जी के बात अलग, अब उ बड़ी आही तो हिस्से पुरानी धुरानी होइ गई, लेकिन तो अबे घूंघट उतारे कोशिश ना करिसु। नहीं, नहीं सासू अम्मा, बहुत होइगा, बहुत होइगा। अब हमहू बड़कई जिज्जी, मंझिलई जिज्जी हुन की तना चलब घूंघट उतारि के। ठीक है बुढ़ंचा, जान लिहा। अरे 24 घंटा घूंघट मा सासू अम्मा रहब ना। अरे मॉडल जुग कई कनिया हई, अतना सासत साहब ना। सास ससुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाए अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, खाए कलुआ बप्पा कई कमाई, लजाई काहे। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना। हाँ? अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल मॉडल जुग कई कनिया हई, अतना सासब साहबना। बूढ़ा हमहूँ तुमसे डेराई काहे, डेराई काहे? खाई कलुआ के बप्पा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे? अरे पूरे घर के खाना हम काहे बनाई काहे, बनाई काहे? हाँ? हाँ?